सुनो, सब्सक्राइब करने के बाद ना घंटी बजा देना। ठीक है, समझ गया। अरे बाप रे, अरे बाप रे, अरे भैया रे, अखिया देखात ना रे। अरे लागत अखिया फूट गए रे। अब रे कुछ लौकत ना रे। अरे मामी, काका का अखिया फोड़ देलू का? जा बाहर जा। दोनों अखिया फूट गए हो। अरे बाप रे, तो मैं क्या करते रे? कमल मारे तो चला, हॉस्पिटल चला, हॉस्पिटल चला। ई बुढ़ऊ सही में अखी पूरी झूठे कहत है। फूटा हो चाहे जाइगो, हमसे का मतलब बा? अरे बूढ़ा लागत है। इस प्यार से मेरी तरफ ना देखो, प्यार हो जाएगा। बूढ़ा, एक काम करा, पतोहिया खेते गए हो, यही लागे चला ना, अपने गोर गोर, तोहार गलवा कहाँ है? ये गोल गोल गाले से ना। गोल गोल गाले से। का गोल गोल गाले से? हाँ? तोहार हमेशा छिड़ैपन चालू, मार के आँख फोड़ दे, लेकिन तोहार छिड़ैपन जाए। अरे, गोड़वा का चोवत है यार? अरे, बूढ़ा, मतलब, पतोहिया तो है। ना, तोहार हाथ ही बूढ़ा इतना मोट के है, चिन्हाते नाहीं हाथ गोड़े से कि बूढ़ा पतोहिया, पतोहिया बूढ़ा। अरे। पतोहिया नाहीं, पतोहिया, पतोहिया नाहीं। अरे मैया रे, रे मैया रे। गलती हो गई, पतोहिया, गलती हो गई। अरे बाप रे। आवा, आवा, राहु नहीं ते। हमेशा देख सुन न पड़िया, बूढ़ा पतोही चक्कर पर हमेशा पड़ रही हैं। ए बूढ़ा, अरे कहाँ गए रे बुढ़िया? ए बूढ़ा, ए बूढ़ा, अरे बुढ़िया कहाँ गए रे? बूढ़ा। ए बुढ़िया। अरे, अरे कक्का, का भलो, कैसन मछरी के नाई फसल हुआ? कवन है बच्ची तय? आय? अरे का भला भाई, त कलिया सही रहला, कैसन आन्हर होइ गइला? अरे बच्ची, का बताई तय के, एकरी मौसी के लिलगा ले जाए, हो जवन पतोहिया हो ना, मतलब हमार पतोहिया काल तक था बैठ के छेड़ चलावत रहे, एकरी मौसी के लिलगा ले जाए, आज जवन लात मारत गिर गए बच्ची, तब से खूंटी गड़ गए अखिया में। गए डॉक्टर तो कहे न का कह गया तो तोहार ऑपरेशन करे, कोई ऑपरेशन करे बच्ची, भाई लौकत ना हो, अब देखा कहिया लौकत है कि नहीं लौकत है। अरे कक्का, दूनो अखिया चल गइल का? अरे हाँ। अरे बाप रे बाप, बड़ा गड़बड़ कइले। कैसन पतो लियाल हउआ, मरकही हो। हाँ? तै देउगा है? हाँ। हाँ, बचिया चला गया। ए बच्ची, हम कब्बई से एकरी मौसी के लिलगा ले जाई। जानते गए पतोहिया पकड़ ले रहे न, मारे तरफ टाए हो गई। हम भागत के आए हैं, पता नहीं कहाँ है, हम घर वग लगा है कि नहीं? नहीं, नहीं, तू पिछवारे चली अइला, ई त जलिया में बझल अलग। हाँ, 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 उहे देखत चला, रहे। चला, पहुँचाई देई। अरे नहीं बच्ची, हमार बुढ़िया कहाँ, खाली बताई दे, उ जात तो फिर मारे करी मौसी के लिलगा ले जाई। अरे दादी तो गईनी घास करे। आय? हाँ। कहाँ हो घसिया छोलत? अरे वाह, खेतारी में पहुँचत होइहन। तई पहुँचा बच्ची, वही हमरे बुढ़िया के लगा, चल। चल बच्ची, चल। अरे ओहर नाय। हाँ। एहर गइली न खेते ओरी। हाँ, तो हमहू तो कहते खेतवा ओरी चल। अरे उ तो घरे जात हुआ। हाँ? दादी कियन जाबा न? एहर घर है? एहर घर हो, दादी कियन चलबा कि घरे जाबा? हाँ, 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 बुढ़िया किहाँ चलब। हाँ, तो चला एहर। अच्छा। एहर, एहर, एहर। कौनी ओर? अरे, तो जलिया में फंसाइबे फिर। रास्ता एहर हो, चला। कौनी ओर? चला, हम ले चलत ही ना, चल, चला। चल। हम चला, हम तुरंत आवे। अखिए फोड़ चलत है, आय? अले गदा भौजी, ई त बड़ी इत्तेफाक से बात आई दे, हम तोही के तोदई जात रहे, लेकिन तू तो यही मिल जाऊ। पहली बात, ई तोदई वाला भाषा हम्मे जिन बोला करा। नहीं तो जिभिया ऐसे पकड़ा, ऐसे तक कुछ काट, समझे रहा। अले भौजी, ऊ, अले, तो हेले जात। हाँ, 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 हाँ। हेले जात। हेले जात रहे। अब के थोड़ी देर हेले जात रहा? अले भौजी, एथे बात बतावा, तोहार बुढ़वा कैथन ऐथा, ऐथा कह के दौड़त रहा हो? अबे तोके ना पता बा? नाही, कलियो तथमा पहिन के। अच्छा, याद होइ जा, हम्मई लागत ना थोथा था, अगर बुढ़ाई बेली हम आन्हल होइ जाब, ते थे अच्छा पहिले थे तथमा उथमा पहिन के आन्हल के नाटक कइले, ई के नाते ना। नाटक ना कइले। हाँ। आन्हर होइ गया बुढ़ा। हेलो। हाँ, और के कैसे जानते हैं? हम। अगर तुहू खोल के बतावा, कहि दे तुहू के। तू अपने बुढ़वा के आन्हल कइ दू? और का? अरे बाप रे। अरे भौजी, गधा भऊ तू ते। बतावा, तू अपने बुढ़वा के आन्हल कइ दू? ये देखा, बतावत फिर का। हाँ। ऐसे रहा। गए ने पीछे से। हाँ। ऐसे एक लात मारे, एक लात मारे। और तब तक ले ऐसे लकड़ी और खूंटी ऐसे रहा। और वही पे ऐसे मारे जब ना, ऐसे। अरे तो वो गिर गया नीचे। ओकर बाद ओकरे अखिया में खूंटी धंस गया। वो आन्हर हो गया, फूट गया अखिया। त हो भौजी, तू त बड़ा बेरहम हऊ, अपने बुढ़ऊ के तू एतले मार दू। बेरहम हई, जब छिर्रेपन करिहैं, जहाँ रह तहाँ ऐसे आए के ऐसे सब पकड़ रही है, ऐसे, ऐसे, हमेशा पकड़त रही है, चाहे बैठी रही, चाहे सुती रही, का करब, मारब ना? ए भौजी, अच्छा। अब न देखिहैं, अब चाहे हम सुती रही, चाहे बैठी रही, चाहे जो मन करता करी, तो देखबे न करी। अच्छा भौजी, एक काम तला, तब तक तोहार बुढ़ऊ ने मलई हमार उठाए न पइहैं, एक काम तला ने, तू ही तला हमार मलई उठवाई दे। अबे साले। अरे साला। तोहके हम मलई उठावा दिखात है? आए हम मलई उठाई? भौजी, दे मलई तोहार तई थे हम आए के उठवाए ले, और तत्ता तहत लहन, तुहू तहत लहू कि गदोदल हमार कुल काम करवाए दे, तोहार करवाए दे। हमार बुढ़ऊ जात न करवाए, जा चला जाइए, उठवा देइहैं। अले अब तो आन्हल होइ जाए, वो ता उठाइहैं, तला तू भौजी तला। तोहरे दिमाग में बात ना, हम मड़ई उठाइब, हम मड़ई उठाइब। ए भौजी, देथा आदमी बहुत कम है, अदल तू तलबू ना, तोहाई देत ना। हाँ भौजी, अदल तू थाली अगर उहाँ दाई के ना खाली लहबू ना, त खाली तोहाई देत त तुल मलइया उठाए देइहैं और फटाफट कुल दवन ना आवे ते लइहैं, उहौ आए देइहैं वहीं। एक काम करा, अपने बहिनी का साया लुग्गा पे खड़े हो जाए, साया ब्लाउज पे, और कुल अपने आप आज देखे नहीं तो उठाए देइहैं। आइडिया! हे भौजी, ये ताम तई दे तू। काओ? तू अपने बहिनी के भेज दे तू, तब तक और मजा आ जात। जान तू ठंडी में कुल गर्मी ले बिना आवत है, और गर्मी में जान तू ठंडी ले बिना आई है, तोहले बहिनी थकल होइला, ये ना त हमार तुरंत मलई उठी जाए। मड़ई तहार उठाओ, बहिनी के हम काहे भेज दे? तू हार मड़ई, तू अपने बहिनी के बुलावा। दैथे भौजी, अगर वो खली लइहैं ना, तो कुल जितना गौवा के लवंदवा है ना, एकदम मत्थी तिनाई आए के थोप लइहैं और मलई एकदम एक धक्के में उठी जाए हमार। अपने बहिनी खड़ा कर देबा, तब वो आ जाए। देथा भौजी, मजाक दिन कला। एक काम करा, तू जा, हम मजाक ना कर। तू ही तला भौजी उठवाए दे हमार, नहीं त ना, ई तोहार इन्हा ना, ई लहद आई धलवाई देब हम ना। हम धर ले, तू जा। ए भौजी, तला उठवाई दे ना। तो कहा? तो कहा? तू नहीं भौजी, तो मैं घर दई? और हमारे तू घरे जलाओ का जी, और जिन्हें मड़ई उठाया आवा, और जिन्हें कोनो काम बिताया, समझा? अब अइबा? आज जिन आया, जा। जा जिन आया। एक चीज जान ले, आज के बाद तौनो अगल काम लहे ने, तो देथू, ए थे ना तलब हम तो हलता। रास्ता धरा, रास्ता धरा। जा, जा। एक तो फतलुंगा पहिन जाना है, जहाँ न तहाँ आग टपक जाई है। एक काम करता रहता, आज देने से पीछे से ठोके लगी हैं। नदी गाड़ू लोगन खेले आवत हन, का बोलत हन, भगवती काटू लोगन के हमार गोहरी तोड़े आवत हन। बतावा देखा, अइसन अइसन मेहनत से पथायल रहा, तोड़ रहे हन। बतावा हम का करी, कैसे सुखवाई, हमरे खुदे ना समझ में आवत हौ। इन्ने का करे, हमरे गोहरिया के लगवा आवत हन, हम का बताई। ये तो कुछ नाई समझ में आवत। हम मन कहत हन नदी गाड़न के काक मिला के गोहरिया के सथवा पटक पटक मारी। ए भौजी, दादा तू ही मिल दऊ। ए भौजी, एथे ताम लहा। कौन काम रहा? ई तहत ले ना हमार मलई उठवावे के लहा। ई का होत है? मलई, मलई। हम तार बात ना समझ पावत ही। अले मलई दौने में लह जात है, लह जात है। उ ते घरे में रह जात है ने। हाँ, हाँ, धले मलैया, मलैया, मलई दौने में थान, थान। ई थान का होत है? अले भौजी, अले दौने थलपते थे बनाई जात है, थलपते थे, इथे, इथे। टाटी? अले हाँ, टाटी ना, मलई, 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 मलई। मलई का होत है? अले भौजी, वही खलपतवा के जौन उठाए खड़ा कर जात, मलई। मड़ई? हाँ, हाँ भौजी, मलई, मलई। तो का करे क हौ? आ, चला भौजी, तई उठवाए दे, आदमी तम है दानू, चला उठवाए दे हमार। हम तोहर मड़ई उठाई? हाँ भौजी, चला। उहाँ इतना मनई अइहैं, हमें का कहिहैं? अले भौजी, ता तइहे, ढेर के मनई ना हन, तबई ना हमार मलइया उठ ना पावत, चल तू, तू उठवाए दे तू। तो मेहरारू मड़ई ना उठौतीन। ए भौजी, देखा, अबहीं ते दल है पलदी भौजी तिहाँ, उनते मेहरारू तिहाँ, हाँ। तो वो हमें माल दीन है, दवंत के ओंतल दान तू, तोतल जेतनी मलई रही न, और तेल हम तुल थवाए लहे, ओतले बाद बाँस कटवाए लहे, उठवाए लहे, तुल तीत तलवाए लहे, लेकिन हमार मलई उठवावे बिना नहिताल दिहिन। उनकर काम करत रहे त अपने फायदा भी करत रहे न। तवन फायदा? तू तो उनके सड़ुआइनिया के चक्कर में पड़ा रहे न। ता भौजी मजाक चलत हऊ। हम जानी थे, मजाक ना करत ही। उ त वैठा ही थाली, ओंतल थवाई देत रहे, चला भौजी उठवाई दे। हम ना जाबे, तू उनके सड़ुआइनी के चक्कर में उनकर काम करत रहा। हम ओइ दिनवा तोहे बोझवा अपन लकड़िया उठावे कहत रहे, हमार उठाए रहे, कहे गजोधर तनी उठाए दा, भाग ले फुर्र से। ए भौजी, आदू के बाद तू दवन ताबू ना, तुल तोहाल तलब तोहले थाथे ना, दंगले में तलब ना, तोहाल तुल तामो तलवाई नहीं, देबै। तू हमें चूतिया बना के रहे, हम तोहार मड़ई उड़ई ना उठावे जाब। ए भौजी, अगल एकाक एकाक दने ऐथे बल ही जाता, त हमार मलई उठ ही जाता ही ना। जेकर तू कुल करे रहे, उ गइबे ना करा, हमार तो तू कुछो ना करे, हम काहे जाई? आदू थे कुल तोहाल कलब, तला। नहीं, तू रहे दा, अपन मड़ई जा उठवाएला। ए भौजी, तू तला, तोहे जलेबी खियाई। हम तोहार जलेबी ना खाब। लथगुल्ला खियाई। तू जा अपन उठाए ला, हम ना जाब, हम ना जाब। और केहू बोलाए ला। अच्छा, तला तेला खियाई, तेला। हम केला ना खाब, जा पी के दादा के बोलाए ला। अले हाँ, पीते दादा ते भौजी, इहे ते याद आए, पीते दादा ते ना, उहे ते पलदी भैया ते मेहरालुआ ते माल को नहीं आनल कह दे, दादा तू कि नाई? नहीं तो कहिया के? आद हम देते ऐथे, ऐथे कलत की तलत रहन, आनल होई जाए, माले हो बली माल, वो नहीं आनल कह दे। जाए दौन बहुत छिनरा रहन, सही करे से आन्हर कह दे। बहुत छिनरा रहन, टोवत रहन, सबके दाए पकड़ लेत रहन। हाँ, हमहू जाने। तू धले रहन भौजी? नहीं, हमें धरे ना रहन, लेकिन एक दिना ने हम जात रहे ने, अपने पतोहिया कैसे पकड़ लेहन ने, मारे से एक लात का बोलत हन, खइया में गिर गए रहन। उही दिन त ना आन्हल होई देन। पता नहीं, हम ना देखे रहे। लेकिन तत्ता बला हलामी है न। एकदम देश के छिनरा है। ए भौजी, ए ताम तई दे, तोहाल दोल धला थई, इत दाए दल हमाल मलई उठवाए देबू, तो तोहाल हमें एथा ताम तलवाई दवन ताबू। उनके घरे तब काम करे न जाबा ने? हाँ, ना दाबई, ना दाबई। तार कोनो गारंटी ना, तू बदल भी ना सकत। दाबई, ना दाब, ना दाब, एकदम ना दाब। उनकर सड़ुआइनिया फिर आवे वाली हो। आ? फिर आवे वाली हो। नद्दी गड़ू हमें चूतिया बनावत हन, हम पागल है, इनकर मड़ई उठावे जब बहकाए के भेज दे कंचोदऊ के जाए दा। ए भौजी, ते त हाथ लहा उनकर सड़ुआइनिया आवे वाला हो। हम सुने रहे उनके घर में। पक्की खबर हो? हाँ, एकदम पक्की खबर हो। चूतिया बनाए दे नद्दी गाड़ा के ने, भगवती काटा भाग गए जाए दा। ऐसे पीछा छोड़ावे के ने, इहे एक बहाना हम आपन काम करे कि एकर काम करावे जाई। बुढ़िया देखी अच्छा ना हो, दूसरे के लड़का तैले के यहाँ खिलावे बैठी है, घास कोयर छोड़ ली तो चलाई चाहे घरे न रे। अरे तो दूसरे के लड़का लड़का ना होत है, लड़के तो मनई पावत है, चाहे जेकर रहत है खिलाए लेत है। अरे का तैके हम बता, कहाँ है? हमें अच्छा लाग, हम खिलावे लागे। इहे लड़के बाहर? हाँ। अरे त एक काम कर तई, हमें घर पहुँचाए दे, तई ही लड़का आए के खिलाओ दिन भर, तई गोरू, भैंस गोरू के चाहे कोयर खियाओ, चाहे जिन खियाओ, ठीक ना? चल घरे। अच्छा, एक काम करे ना। हाँ। एकदम समथरे बा रस्तवा, बतावत है, ऐसे चला जा सीधे। कैसी ऐसी? नहीं। हाँ। हे ऐसी। ऐसी? ऐसी, ऐसी। कैसी ऐसी? हाँ, ऐसे। अरे तो तई न जाबी का? जाबे, अबे तनी हम घास करे आए, थोड़का एक लेहनी आरो छोड़ लेई। देखे लड़के, लड़के देखे मैं। नौटंकी अच्छा नाहीं लागत है। अरे हम मतलब दूसरा के लड़का खिलावे बैठी है, घरे नाहीं चल सकत है। अरे तो लड़का कितना प्यारा होत नहीं, तोहे ना पता हो। लड़के मतलब इतने दोपहरिया में तई बैठ के यहाँ लड़का घाम में खिलावत है ना? दोपहरिया ना है, इस समय में 5 बजत हो। हाँ? 5 बजत हो। 5 बजत है? हाँ। का रे, इतना साँझ होत जात का? तब का, हम कब अइबे के, 4 बजे आए, 5 बजे तक। अब भाई हम कही एकदम कैसन अंधेरा, लेकिन हम तो वैसो भी नाहीं देखित। एक काम कर, तब साँझ होइगे, तब चल घरे। अरे तो भाई काक लेहना तनी और छोड़ लेई, अबे अजोर बा। बाप रे बाप। 6 बजे दिन बैठे। तै ना जाबी ना, एकर मतलब हमहीं के जाए के पड़े। कौनी ओर से जाई रे एहर? वो बाएं हाथे, बाएं हाथे। आय? बाएं हाथ, हाँ, ओहरे, हाँ, ओहरे। एकदम समथरे बा, ऊंच खाल नाय बा। और पतोहिया के ई पहिले बताइ देत है, तै समझाइ दे कायदे से ओके, बताइ देत है, हमार आँख जैसे फोरे है ना, ओनहू के कई दिन मौका मिले तो देखा कैसे आँख फोरित है। तोहार वैसे करतबवै बा, जिंदगी भर ओसे लड़ते रहबा, तो आँख फोरे चाहे तोहार गाँड़ फोरे, का करी हम? तोहार आदत सुधरे ना, हम जान गए, मतलब तोहरो गणित है लागत ओकरे हाथे। तो इतना हम मने कह दे कि जौन होगा इतना हाथ गोड़ लूज होइ गवा, बुढ़ाइ गया, अब उ जवान बा, कतौ मसक दे, हड्डी गुड्डी टूट टाट जाए, तो कदरे हगबा मुतबा। बताई दे बूढ़ा, ऐसे जिन समझा अबहीं, अबहीं तो हम दू चार 10 ठे लड़का होवाई जाई तो है, तू बात करते हो, अबहीं बुढ़ाई गए हम भाई। बाकी पौता ना ओके, मार पीट के हट लेत है, पौता तो ना। टेंशन जिन ले तू, देखा उनकर कैसे आँख कान फोरित है। कौनी ओर जाई रे हम? का तै बाएं हाथे जा, एहर दाहिना हाथ है, एहर बावाँ हाथ है। हाँ, ओरे जा। खेला, ई लड़का का करे हउवे हम्मे। खड़ा हो जा, कसन बकाए बकाए जात है। बहुत बोलत ही ने।